ये भाई, यहीं बिस्तर में तो धरे रहन, अब देखाते ना है कौनी ओर चला गए। हे बड़के भैया, हम जात है अपने सहेली के यहाँ ना, 2-3 दिन बाद अइबे। कौने सहेली के यहाँ जात हो, 2-3 दिन बाद अइबू? और ई 2-3 दिन कौन जरूरी है रहे का सहेली के यहाँ? आज जात हो, काल सबेरे चली आयो। और कौने सखी के यहाँ जात हो, पहले ई बताओ। अरे भैया, कवन मेर बात करत हो? हमसे 10-12 साल बड़ी हुआ, निरहू जीजा क मेहरारू, वनही। ओ, डफला यस मोटाई गई। ना जाओ, कौनो जरूरी नाई है। उनके लोग पढ़े लिखे नाई ही, अब अजीबो गरीब सवाल तुहसे करिहैं पूरी रात। अरे भैया, हमहू जानी थे ढेर ना पढ़े लिखे ही, कौन अजीबो गरीब सवाल वो हमसे करिहैं? अरे अब भैया कहिहैं कि हमार बियाह गौन होई गया, हम पतोह वाली होई गए, हमरे लड़के बच्चे होई गए, भाई तार बियाह में भाई, ये कुल बकवास करे नी गाँव मेहरारू, और कहो। हो, ई कुल मेर अगर बात करिहैं तो हम जवाब दे दिया कि मने हम पढ़ाई लिखाई जाइत है, शिक्षित समाज में जल्दी शादी वादी नाई क्यों करत। जब कौनो लायक बिटिया बन जाती तब ते करत है। हम जवाब दे नाई देब का अपने सखी का, लेकिन भैया बहुत मोहान ही ना, कई दाई कहत रही, देखो अच्छा पहले जाए दियल करत रहो, अब कान काहे नाई जाए देते हो। अच्छा जाओ, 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 लेकिन 2 दिन, 3 दिन नाई, सुबह चली आयो। ठीक है, अच्छा, इतना दिल से मानत ही तब जाइत है, नाई तो का करे जाबे करित। सखी, अरे हले पी लियो पनिया। खूब बढ़िया मैदा मा इलायची उलायची, गरीब बुरादा उरादा डाल के खस्ता के खूब बढ़िया बनाई दिया बाटी बिस्कुट। घर ही बना डारी थे सखी बिस्कुट उस्कुट। एक तो हम्मा बैठाए दे हो मचिया पर, और कुर्सी उर्सी बैठक हमार आदत है। कुर्सिया सखी रहा तो, लेकिन लड़कवे कुल खेल खेल तूरी डारे, राकस होई जात है कुल एकदम महसिया। और पानी वानी पिए, जौन बिस्कुट लाही हूँ मैदा हवा घर का बनावल, ओका कुल हम नाई खाई, जानत ही तू। अरे सखी, सखी के प्रेम हुए, मोहब्बत हुए, ऐसे नाई खाए लेक चाही तनी भर तूर तार के कोनो मियर के। सखी हमहू बैठ गए। अरे ऐसे घस से नीचे में बैठ जाए लियो, चाहे जहाँ, अरे कुछ धइका बैठा करो, मने उतने दूर के तो सड़ियम तोहरे अब का कहे। अरे सखी, ऐसे जहाँ मन कहा तो तैसे ऐसे बैठ जावा करा जात है। उठब तो झार लेब सड़िया खात मार के, का करे खाए। तब अब का करी सखी, कौन चीज लाई पनिया पेक तो है, ऐसा नाई ठिकात है। अरे यार, जब जानत रही, फोने फोन करे रही कि हमार सहेली आई है, सहेली आई है, तो कम से कम मीठा उठा बढ़िया मंगा के धरे रहे के रहा। अरे सखी, खेती किसानी वाला मनई हुए, मर मीठा आने हाली नाई जाता वाता। तो हम कहन दादा, हम ऐसा ना अपने सखी को कर पाए, तब लाओ हम कुछ ना कुछ बनाए रही। अच्छा यार सखी, एक बात पूछी, ये सो तार बियाह कहूँ बैठा बैठा कि नहीं? देखो, हमरे लोग के बर बियाह होई गए दादा, लड़के पड़के होई गए। अरे तो हमरे तोहरे 5 साल का अंतर है, 5 साल हमसे बड़ी रहू, अब सखी जराए लिहू, मित्रता कई लिहू, व्यवहार अच्छा लाग, तो ओकर बात अलग है। अरे तो सखी, ढेर रोज होई गए, अरे अब होए के चाही तोहरो। अब हमहू 5 साल कहूँ बहुत ढेर थोरो ना हुआ था सखी। अब हमार ये देखत हूँ खाली मोटाए भर गई, नहीं तो जवान नहीं लागे तभी। देखते नहीं गला वाला कहाँ झुर्री पड़ा है। अब ऐसे जोड़ लो, 10 साल का हम रहन तो 5 साल का तू रही, तो साथ में खेला जात रहा, तो 10 साल के लड़का के कौन अकिल हुआ था? ओ 5 साल के लड़का का अकिल हुआ था? अरे हमरे कहे के मतलब वो ना समझत हो, कहे के मतलब कि 10 साल के लड़के का उतना जाना था बस। तो बियाह गौन सखी हमसे ना पूछा करो भाई, हम पढ़ित लिखित अच्छे घर का, वही पढ़ा लिखा घर का संपन्न, तो हमरे लोग के माँ बाप सोचा ना कि लड़की पढ़ लिख ले, कुछ अपने लायक हो जाए तब करिए। तोहरे लोग को कौन, जैसे तनी भर बड़ी भई, खाना पानी बनाओ सीख ली, बस बियाह करे चला गए माई दादा। और कई दिन हाली से तो अघातो तो हियो। अरे सखी, ऐसा ना कहो, का अघात है, अपने घर में नीक से करित खाइत है, ऊपर वाले के दया साटत जुरत है, और का चाहिए? ये झिनकुआ का मारे खेतों में तो पनिया नाई लाग दे हो। अरे ई क्या है? अरे सखी, अरे पिछवा देखो, ये क्या हुआ है? अरे भला भा हमार सखी। सखी नहीं हुआ हमरे हुआ। पातर ढेरी अनाज खा सखी, चाहे जौन खवाए पियाए भी, इनके देहिया ना लागा। और सड़ुआइन का हाल चाल, आपका तो पहली बार देखी था। अरे बाप रे बाप, आपका पसीनवा कितना बदबू करत है, तनी दूर खड़ा हुआ जाए तो। अरे सखी, खेता में से कमावा कई का आवत है ना, अब खेते तन काम कई के कौन वन गोड़ के जब आवत है, तो तनिक पसीनवा जरूर है, बदबू मारत है। तो वह तो कही था, आग मुड़वे चढ़ी। हे झिनकुआ के बप्पा, जाते तनी पोखरवा में तलवा करिया देखते, भसीड़ ओसीड़ होते उखाड़ लेते, अपने सखी तरकारी बना खवाई देत। अब रुकी है, 2-3 रोज रोकब। अरे, भसीड़ ला हम कितना देर लागी? आओ चलो सड़ुआइन जी, तुहें अपने गांव का ताल दिखाई। जाबू सखी, जाओ, देखियो ना हुआ, महक ताल है, हाथी के बुढ़ाओ। नहीं, बाप रे, उनका पसीना इतना बदबू करत है, साथे कहूँ नहीं जाए लायक है। और ये असीड़ भसीड़ का तरकारी, मने ये असीड़ भसीड़ का कैसन लागी? अरे पनीर वनीर बढ़िया मंगवाओ के रहा। काम या काज अनिल पनील बन जात है सखी, वैसा नहीं बनत ना। जैसे कुछ परा वरा, परा गराम वरा गराम कुछ होत है, तो वही दिन बनी जात है, कुल नहीं तो नहीं सखी। अरे सड़ुआइन जी, भसीड़ के सब्जी खाओ, खूब बढ़िया सरसों वरसों पीस के बनावत ही झिनकुआ क अम्मा हमरे। अरे अंगुरिया चाट चाट खाबो, कब्बो इहो कुल खाए के चाही। अच्छा ठीक है, तो तू जाओ, उखाड़ लाओ, कि यहीं मुछे के खड़ा रहबो। ठीक, ठीक, हम जाऊँगा इनते वहाँ। कहो सखी, कैसे इनके साथे रह लेती हो? जौन मेर पसीना बदबू करत है कि पूछो ना। अरे सखी, हमार मरद हुआ, हमें कुल मेर नीक लागेन, चाहे जैसा। हाँ, अरे ई के हुआ पतोहिया? ई के है? अरे ई बुढ़िया के हुआ? आओ अम्मा, हमरे सखी हुआ। 5 साल हमसे छोट हुआ, अभी बियाहवा नाय भा है। हे सखी, नमस्ते कइ ला, हमार सासु हुआ। नमस्ते अम्मा। जियो, सुखी रहो। अरे दादा, 5 साल छोटी हुआ, अभी बियाहवा नाई भय। ओ हमरे दिमाग में चलत रहा, हम जानत रहन कि गाँव मेहरारू ऐसे होली, तू कहीं नहीं। बूढ़ा, तोहरे तमीज उमीज नाई है, मुँह पर ऐसे हमसे कहत हू। मने हमार बाप मतारी हमें पढ़ाइन लिखाइन, ऐसन ऐसन कोर्स कराए हैं कि जहाँ कहूँ जाब, जैसे वांटे निकरी तैसे नौकरी पाई जाब। अपने पतोहे के देखो, ये झंकत ही। घर के मैदा कड़ेर कड़ेर बिस्कुट लाके बना के आगे पानी पियो, पानी पियो करे ही। अरे करे पतोहिया, ई कवन सखी हुआ रे, ताना मारे आही? मने कवन जरूरी रहा ई मेर सखी, ऐसने बिटिया जोड़ाइ लिहे होती तू। ऐसे बोले के चाही मन है दादा। अरे अम्मा, चुपाई मारो, पढ़े लिखे घर का हुआ ना अम्मा, ये कुल पूछे बेकार लाज जाल करत है, नाई पूछे चाही बिटियन से। अभागो दादा, ऐसन सखी। हाँ, बयारी से झगड़ा घेरे वाली हुआ, जलेबी इतना सोझ ही। सखी हो, ई मने हमें बेइज्जत करे कत्ती तू फोने फोन कइ के बोलाए रहो कि आओ सखी टहर जाओ, 2-3 रोज रहो। मने तोहरे सास के तमीज नाहीं, देखा तू मुँह का हमें कह के गई, ई इतनी बदजाती नहीं है के साथे तू कैसे रहत हो? और तमीज तो है नहीं पहले कि घरे आए मेहमान से कस बोले के चाही। अरे सखी रहे दे अम्मा, ई कुल मेर हमरे नाई ही, उनके दिल में जौन रहत है, तो उन्हीं से मुँह पे कहि देनी, मनम नाई वस रखती, दिल के बड़ी साफ ही। आ होई, तहार सास में तुहे निक लगे हैं। हले सखी, पनिया पी लेना, अच्छा ला परवा से दी खाई लिया। ओ, का बोला, दाल भात, अम्हारी का अचार लइके सखी, तरकरिया नाई रहा ना, लड़कवे वो अलुइया सादे छौंके ना, ढोआ ढोआ खाबा खाए। जा सखी, दाल भात अम्हारी का अचार से काम चलाए ले लू। अब बिना हम तो भाई हम नाई खाए पाइब, मेर हम बिना सब्जी खाना खाए पाइब। ऐसन है सखी ना, कैसो कैसो रात बिताई थे, सवेरे हम चली जाब। काहे सखी, रह लेती हो? नाही सखी, हम नाई रह पाइब भाई, यहाँ कुल मेर हम नाई रह पाइब। अच्छा भी नहीं, अभी होए दो, केन भी ना तक मने लाग जाए। अरे चार पहिया लसाहिन लसाहिन आवत है, जा। सखी के यहाँ तो जैसे जान पड़त है कौनो सफाई नाई है। सखी? का बात है? अरे सखी, अरे बिना चप्पलवा पहिने वैसे धुरिया में खड़ी रही हो, चार पहिया चढ़ गई। अच्छा, चप्पलवा पहिन के चढ़े के रहा ना सखी? अरे भाई, हमार कहे के मतलब है चप्पल पहिने रहती, चप्पल निकाल के तब चढ़ी होती, तब तो चार पहिया पूरा लसाहिन लसाहिन और गन्हात है। ऐसे धुरिया उरिया अपने चढ़ जाती तो लड़कन का का सिखावत होबू? बतिया सही है सखी ना, वो ऐसे भुलाए के सखी तोहरे नाते मारे हौसले चढ़ गए। नहीं होश रहा था, ऐसे गोड़ा लटका के बैठ जावा जाता, लेकिन ऐसा नाई चढ़ा जात कब्बो। कान कहे के आ जाता तो दिमागवा सेट नाई रहत। ओ सखी, यह कहबे रहन ना, कह कती है रहन कि गए रहे तलवा में तो भसड़िया नाई रहा सखी तलवा में, कुल उखाड़ उखाड़ लिया था जैसे हुआ था पैदा। तो कहत रहे हम कि बीचवा में जाए तो बुड़े उड़े के डर रहा, हाथी के बुड़ा, तुमसे कहे नाई रहन सखी कि तलवा में है, किनरवे उनरवे से लपक के उखाड़त उखाड़त रहे। तो कहा ना कि मने हसैतिया मने पूरा कुल चुनी डारिन, मने ये दलिद्र हाँ कुल फाटी पराना। तो सखी कहत रहन ना हुए सड़किया पर से ऐसे पछिलारवा गरहन जब बाहरवा उठ के तो गंगन धूर निकरा रहा। तो ढकिया ही तूर लिया ना छोट छोट ऐसा रहा कुल। तो ये गंगन धूरी एक तरकरिया बनाई खाबू? बाप रे बाप, ई गंगन धूरी का हुआ? अरे सखी, मशरूम खाए वाली अब गंगन धूर का जानो। ऐसा रटवा पहिया उज्जर उज्जर गंगन धुरिया निकरा रहा था, पुट्ट पुट्ट तूर लिया जाता ग्वाल ग्वाल। आ एक ठो पैरवा में निकरा था, जौन पैरौटी बोला है। एक ठो जमीनिया में रहा था, ओका खोर के निकाल जाता, भुइँ फुअर बोला है। सखी, काव बोला, काव नाई बोला, बहुत कुछ बोला है, ठीक है? ऊपर हम बाऊ नाई जानी, मशरूम खाई थे, वह जानी था। तो ठीक है सखी ना, जाई देखी 100-50 परा हो तो कह दिला यहाँ में, अब तोहरे मनक बन जाए। हाँ, मने बताओ हमरे सखी, ऐसन बोला थी कि खटियावे उल्टी उल्टी जाता है, सेटिंग ही गड़बड़ाए के। ऐसन ऐसन सखी रहे तो दिमाग केकर नहीं खराब होई। हाँ, मने गंगन धूरी के सब्जी खवाई है, का करे बोलाए नहीं, हम नहीं समझ पाइत। अरे, ई का सखी? ई ऐसे दुअरवे पर नहाए के हमरे व्यवस्था तू कइ दिहे हियो? हम बाऊ यहाँ कुल नाय नहाए पाइब, ऐसे बाथरूम वाथरूम में हमार नहाए के आदत है, खुले में तो हम कतई नाय नहाए पाइब। मने हम जात के आपन कुत्ता पिल्ला जी आए बाटी तौन घर में नहलाइत है। अरे सखी ना, का बोले, नला यही है, ऐसे आड़ बियाड़ बा, हरिया के वैबो नाय करत हवे, देखो दुई चार पेड़ का आड़ है, हरिया एक जने की ईंटा गांजा है दूरवा, देखाई नाई। अया सखी, नहाई के ना, यह पेड़ का समी सलारा जौन हथवा में लिहा, यह पहिन लिहा। जब सुनन कि मने एकदम से तैयार होइ गए आवे कत्ती, तो गए रहन चौराहा से यही सुटवा अपने मन का, अपने पसंद का पियर रंग बिछ के लइया रहन सखी, यह पहिन लिहा नहा के। ओहो, बाप रे बाप, ई चौराहा का सूट? रह दो, रह दो, हम एक रात के लिए अइले रहन, भैया हमार पहिले कह दे रहे, नाहीं तो हम कपड़ा रख के लेके आए हुए, ठीक है? अब सुबह होइ गा है, अब हम नहाबो नाहीं करब, अब ऐसे चली जाब, घर ही नहाब अपने। अरे नाहीं सखी, लाओ दुई हैंडल मार दिन नला के, अपन ही नलक तरह बैठ जा, छुर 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 नहा लो, टोटिए तो पनिया निकरी। हो देखो, तू हैंडल मारो और वही हम नलक तरह बैठ के नहाई ली। ई मने बल्टियो नाई है, जगहो नाई है, बाप रे बाप, कौन मेर बात करते हो सखी? या सखी, बल्टिया फूट गया है ना, तो वैसे हमहू चार हैंडल मार के वाई के एक तरह ऐसे बैठ जाल करी थे, नहाई ली थे बढ़िया। उ कुल सखी तोहरे मान का है, कुल मेर जिंदगी ना काटे ही ना काट पाइब, ठीक है? हम खुले मा तो ना नहाब चाहे जौन होए। तब सखी ना हो, चलो एक जनी हमरे पड़ोसी हैं, उनके बाथरूम बना है, चलो उन्हीं के बाथरूम में नहा लियो। बड़ी नरक है। चलो अच्छा। ए सखी, अच्छा ठीक है, अब हम चलित है, और हई कुछ पैसा है हमरे हाथ में, एका लइ लियो, और साड़ी वाड़ी तू अपनी ले, बढ़िया लइ लियो, ठीक है? जब आओ तब ही नीले साड़ी में तुम्हें देखित है। और हई मुड़े बार बार रंग लिया करो, काला रंग में, भुर्रा बार तहार बचपने से रहा। अरे नाहीं सखी, रहे दो, दुइ चार साड़ी है, एक ठो गुलाबी है, एक ठो हरियर छुई का है, और एक ठो तनी ऑरेंज है, मेरा है पर लाल ब्लाउज वाला। अब साड़ी वाड़ी व्यवस्था हमरे होई गा सखी, बदला करीत है। पहलवा रहा, 2 साल पहले तो ऐसा पहिनत रहन नीला है, अब बलू के हरिया पहिनी तो हिनी था, देखा वाले देखा तो जानत है सखी, है दुइ चार साड़ी है सखी। हम दई दिहन, अब लिहे रहो, जहाँ जरूरत पड़ी तहाँ तो चिल्लई लिहो, ठीक है? अरे ई का जाए लगी तहार सखी का, अभी रुकती? वही में से 500 रुपया मातो जी का दे दियो ना सखी। अरे रहे दो बच्चा, रुपया पैसा, रुपया पैसा कौन है? नहीं, ले लिया जाई, कौनो जरूरत कुछ पड़ी बड़ी मन कही कबो तो खाए पी लिया जाई। अरे ई का सढ़ुआइन जी, आप जाए लागिउ का? हम चली थे, तनिका एहरिया आवा जाए, नहाए वहाए हो ना? हाँ, हाँ, नहाए के सझवे का रहन खेते से, तो जुरता बुसटिया पैंटिया वहीं कच्चे पानी में गारि के अरगनिया फैला दे रहन, तो जुनिया फिर नहाए के पहिने नहाए, बदबू नहाए करत दहिया। ठीक है, तनी एत्ते आओ। का बोलावत ही? सुपर ऊपर खा लो का आप, जौन मेर, बाप रे बाप। तनिक और जरा सा पीछे हुआ जाता बताई। हाँ, हेलो, हई, ई मोबाइल आप धइलो। अरे सढ़ुआइन जी, ए, मोबाइल? हाँ, हाँ, मोबाइल आप धइलो ना। आपके पास सुनी थे कि मोबाइल नाहीं रहा कुछ देखे सुने वाला, सादा पीस छोटका रखे रहो। अब तहार ठिकाई गई, यूट्यूब खोले के यही पापन देखे हो। हाँ सखी, वह सादा फिसिया रहा ना, तो वैसे खाली सब उठाए के काटे और सुने वाला। अभी ठिकाए गए सखी, ऐसे अपन सुतत बैठत का हम एक घड़ी कुछ देख सुन लिया करब सथवायन के। अच्छा ठीक है सखी ना, अब हम चलत हई। बाप रे, ई भैंसिया गोबरा ओबरा बहुत बदबू मारत है। सढ़ुआइन जी, चली छोड़ी आई। अरे नहीं, छोड़े के जरूरत नहीं है, हमरे यहाँ के जनी रिक्शा चलावे ना, फोन कर दिए है, आए के खड़ा तो है, बैठ ली था बचो रहे अगवे। भला भइल तू निहाई था, चलो छोड़ी आई, जब जानत हो कि वे तुहें देख के घिनात ही, अब तू एक ठो हो कि चलो छोड़ी आई, चलो छोड़ी आई, मुँह मा सुपर भर के ओकरे बाद देखे हो कस कहीं है। हाँ, कौनो जरूरी है? सबका नाई कुल नीक लागत, हम तहार मेहरारू है, हम सह सकी थे, सब नाई सह पाई। जाके मुँह महकाए उनके बगलिए। अरे वाह, खूब ताजी ताजी कड़ी कड़ी नोट पायो। लियो, घर का खर्चा चलायो और तनी पान पुकार सुपर कम बुकुरायो। अब यह एक्का अमल है, कहो इहो छोड़ दी, पीछे पड़ी रहलू। नाहीं तो छोड़ दे ही चाही, खाना खा के मनइन का पेट भरे रहे के चाही, जान जिए, सेहत बनावे। कौनो जरूरी होका बुकुर बुकुर हरदम मुँह डलाओ? अपने स्वास्थ्य और शरीर के साथे तो बहुत खिलवाड़ करा लो। जौन सुंदर दांत रहा, हंसते हो चार मनइन तो जौन नीक लगते हो, दतो सराय हो। अब ज्ञान ना बांटो, अब दिमाग लगावे दी, रुपया कहाँ, कैसे, कहाँ, कौने कामे लगावे खो, खर्चा कैसे करे खो। आओ, चलिए अम्मा, ना होई वही में से तुहाँ कहती कैल्शियम का गोली ले आई है, खाल करे और पत्ता। अरे हाँ, दिहे ही हमरे नेउरता 500 रुपया, तो वका हमार कुछ मंगाई दिहो। मंगाई देब अम्मा। चलो, हम चरवा लगाई दी, तू बाल दियो। वह हमहू कह जात रहन अम्मा। बेवत होई गए, एक महीना पान पुकार सुपर का पैसा तो झटकिन लिया हमें में से। हाँ है। ई बहिनिया हमरे जब से अपने सखी के यहाँ सा यहीं पर्स धई के पिछवारे फोन लइके चली गई। का करत ही, कैसे बतुआत ही इतना? सखी सहेलर से तो मिलके चलिया मुहात रही, तब के हुए? जाई देखी आखिर बात का है। जैसे सहेली के यहाँ सपने आए, तैसे पर्स धई के पिछवारे चली गए मोबाइल लेके। ओहो, अरे पहले बात तो समझबो, अपने वाली धुने रहत हो। अरे सुनो यार, पहले हमार बात सुनो। मने हम अपने सहेली के यहाँ गए रहन, तौन वहाँ मन नाई लाग, हम चली आए एक रात में। अरे हम कुल पता रहा, हम जान गए रहन कि नाई हम वहाँ चांस पाए तुमसे बात करे। ओहो, ये तो पढ़ावे लिखावे के बड़ा बढ़िया नतीजा मिला हमरे लोग का। लागत है समय से बियाहवे के उठा होत तो ठीक रहा। अरे यार, एमए, बीए कई के, बीएड, बीटीसी सारा कोर्स कराई के, ओकरे बाद अब बताओ, इतना इतना डिप्लोमा कोर्स कुल हम कर डारे है, तब वो हमरे घर वालन के जो नाई रेंगत है कि कहूँ अब शादी ब्याह है रे। इतना बड़ मनइयो नाई बने के चाही जितना बनत है। 37 साल उम्र होइगा हमार। यहाँ 47 साल का मेहरारू होइ जाती तो उनके पतोह आ जाती, और 37 साल का हम होइ गए भाई, हम केहू पतोह नाई बनन। हमें लागत है 37 साल का है, 47 साल होत होत हमरे, अब हम का बताई, हैं? पतोह क्या कहे, 47 के उम्र में हमरे लड़का होई। अरे धरो तो, जैसे हमरे भैया के खारे, धरो हो। अरे यार, तहार भाईवा तो और विपत करे रहत है। उनहू पढ़ लिख के बेरोजगार है, और तू पढ़ लिख के बेरोजगार। अपना तो सार कहूँ नौकरी पाए नाई, पढ़ लिख के डिग्री लेके बैठा है, वैकेंसी अगोरा ला, और तुहू का पढ़ाई लिखाई का डिग्री देवा कितना कोई वैकेंसी अगोरा था। अरे तू धरबो? नाई सुनान। अरे दादा, धरो ही। हाँ, धरी था, धरी था, सार बड़े जोर चिघरा। हाँ भैया, का? के रहा? अरे भैया, सहेली। कवन सहेली? अभी तो एक जनिस भेटा का आयु है, रात भर रह गए। ओए नाई, दूसर। लाओ तो फोनवा। हाँ डार्लिंग, का लगायू? दोबारा आ गया तोहार भइवा का? अबे साले, कौन बोल रहा है, कहाँ से रे? तेरी मैया। अरे भैया, अरे हमार सहेली हुआ है। अच्छा, मने तू हमही बेवकूफ बनइबू? ई तोहरे सहेली हिजड़ा उजड़ा हुआ का? ई जेंट्स का आवाज में हाँ डार्लिंग कह के बोलिस साला। अरे बाप, का करे डार्लिंग कहि देन। ओ भैया, हमरे सहेली के भाई रहा हुइहाँ। उनके ठू घर म कुतुइन जियावल ही, उ का बोले, कुकुर। तो ओकर डार्लिंग नाव है, काहे से कि मेल फीमेल दुइ ठो जियाए हैं ना, तो एक ठो का। ज्यादा बात बनावे कोशिश ना किहो, बता देत हई। हम कुल सुनेन तोहरे पीछे खड़ा होइके। और फिर आगे हमें हकीकतो मालूम होइ गए, लड़की हो कि लड़का। भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, आँखी के सामने से भाग जाओ, नहीं भागू। बाप रे, भागो। अब रहो यह चाल पर, हम तहार एतना बढ़िया घरे बियाह कराइ देब कि पूछो ना। अभिन तक सोचा गए रहा बड़ी बड़ी डिग्री बहिनिया के देवाइ दियो और धूमधाम से अच्छे घर में बियाह करा जाई। तो जब बहिनिया ना भाई महतारी बापे के इज्जत सोचे, तो बाप महतारी और भाईवा के सोचे के चाही। अब हम उल्टा करब, अइसने घरे इनके बियाह करब, घबराए ना। कैरियर बनावा जात रहा इनके, ओकर गलत फायदा उठावत ही। हे, तनी सुनो तो, आज हमार सहेली अवइया ही हमसे मिले। जाने हो, जब हमार शादी नाहीं भय रहा तो हम उनसे अक्सर मिले जावा करत रहन, 2 दिन 3 दिन उनके घरे रहा करत रहन। तनी जाते हो बाजार से कुछ मीठा उठा ले होते हो। सहेली आवत ही तो सहेली से कौन तुहें इज्जत बनावे क है? जितने का हम मीठा लाई उतने में तो हम आपन बेवत कइ लिया। दिन रात जौने चीज में डूबा रहत रहन तोहरे आवे से वैसे कम होइ गा है। अरे तोहर वैसे नसीबिये रहा, हम मवाल पढ़ी लिखी पाए गयो। बताओ, इतना खतरनाक है, हमार इज्जत नाहीं हुआ। अब हम तो बड़े ताव पियस में हई, कैसे हम इज्जत बनाई? बाप रे बाप, कस तू आपन अमल और आदत नाहीं बचाए पायो। मने आज हमार सहेली यही, कोनो जरूरी है कि तू आजे पी लिए होते हो? तो का भय, मने पियब उयब कोनो इतना बुरा है का? अरे, ई का सखी, ई कहाँ यहाँ बैठी हो? घरा तहार कहाँ है? फोने फोन लगइबो किहन, उठइबो नाहीं किहू, पूछत पूछत तो कैसो आन है। अरे बाप रे बाप, ई भुइयाँ के परा है लोटा है, ई के हुआ? अरे सखी, अब का बताई, के हुआ? अरे के होई, इनका पति होई और के होई? अरे बाप रे बाप, अरे बाप रे, ई तो पी के लोटत हो दिनो जरवा। पिए के कोनो घंटा मिनट देख के पी जात है का? जब्बे अमल लाग जाए तब्बे पी लियो। तब्बे सखी, हम जब जब कही कि आवे वाली है तुमसे मिले तोहरे घरे, तो तू नाई निकोर करो, तो हम जबरन कहन कि लाओ दादा, जाए अपने सखी के यहाँ टहरी आई। अरे भाई, बड़ा बड़कवा हो, बड़ मनई हुआ, अथाह धन है तो पियत हुआ। चलो चलो सखी, घरा नाई आपन देखायु, घरा लाई चलो। कि ऐसे चाहे जहाँ पी के लोटा रहत हाँ तो ऐसे मुड़े पाँव धरे बैठी रहलू। अब का बोले सखी, मुँह नाई गन्हात है। केकर? अरे जे पिए हैं तेकर। का सखी बतला पूरा करत हिउ? अरे पान पुकार खाए वाले उनके दूर में झलकत रहा तोहरे, तब कहित है कि मने दादा पिए हैं तो नाई बगलिया गन्हात है तोहरे। अब एक एड़ा मारब ना, गोड़ा एक तरह बैठी हो, बस अब ढमिलाक हो जाबू फुटबॉल यस, के हो तू? अरे बपई, मने सखी बताओ दादा, दारू के नशा में तू तो अपने मर्दे से उल्टो सीधा कहवावत ही, उनसे 100 गुना नीक तो हमरे झिनकुआ का बप्पा हैं। आ जाओ सखी, मने ई दादा कैसे बियाह कइल हो, इतना पढ़ी लिखी होई के हो? कहूँ ऐसन तो ना है कि लव मैरिज कइल हो अपने मन का? अरे सखी, हम इतनी संस्कारी रहन, तुहैं ई कुल मेर देखात है कि अपने मन का बियाह कइ लेबे। तो बहिनी, तू बड़ मनई घर का दार, घर का धनी, धकड़े घर का रही, ये मेर तो नाई क्यों कह दी हैं, जौन मेर के दादा ये पी के लोटा है और तार सड़िया वड़िया देखो। चलो अच्छा, छोड़ो ई कुल बात, हमें अपन घरा देखाओ सखी पहिले, खूब बढ़िया बना हुई, साफ सफाई चमकत हुई कुल। अरे हमरे रहिया में प्यास लाग रहा सखी, सोचन एक पैकेट बिस्कुट लेके खा के पानी पी ली, तो हम जान बूझ के नाई पियन कि अब्बे जाब हमार सखी खूब बढ़िया बढ़िया मिठाई मंगाए हुई हैं। कहा हमरे घरे आए रही, हम मैदा हवा बिस्कुट घर ही बना डारे रहन, कहा हमार सखी बढ़िया बढ़िया मिठाई मंगाए हुई हैं, बड़ मनई घर के हुआ। चल के सखिए के यहाँ पानी पियब सोचे रहन। अब आ है सखी ना, अब रहब 2-3 रोज। झिनकू बप्पा कहे कि अच्छा जाओ, इतना काम धाम मौजी रहते दूर टहरी आओ। जाओ सखी, कौन मेर कहे मने वहाँ घरे तोहरे के बनावे खावाला ना है, बूढ़ सास और तोहर मर्द अपने हाथे बनावे खा, कौन मेर हियो तू? ई मेर ना कहूँ जावा जात। हमरे तो ऐसन तो ऐसन कबो ना, हम तोहरे जगहिया फोईती तो कहूँ ना एक रात रुकित कि दादा मिल मिला लिहन होई गए। अब चलो रात रुको, केकरे बल पर रुकबो सखी, मने वहाँ सब अपना बनाई है खाई, हाँ? अरे सखी, वो हमार परिवार हूँ, अपने हिसाब से डील कइली है। लाई चलो सखी, तू अपन घर हमें देखाओ। ओहे, इनके तो दादा लीला अपरंपार हो। मेरे दादा यहाँ गाँव भर के लड़के मूतत होइहैं, यहाँ लोटा हैं, बताओ कैसे सखी इनके सथवा सुतत बैठत हो? लइ जा तनी एन्हे तो। अरे तहर सखी हो कि टिभोली बोले आही, अब एक बोतल दारू लाइब और फिन से चढ़ाइब, ओकरे बाद इनके मुँहे कुल्ला करब डाँकाबाज। अरे मोरी मैया रे सखी दादा, तू उठो दादा, हमें लेके चलो अपने घर में, ये तो मुँहे डाँक दी हैं। चलो सखी, पी लो सखी ना, ई सादा पनिया पी लो, मिठाइया नाई मंगा पा रहन। अरे सखी, अब काव कहे, काव ना कहे, तोहार घर देख के वैसे हम जुड़ाए गए, तब्बे जान गए काव मिली पनिया पिए के हमें। अरे, अब हम तोहरे मेरवा तो नाई करब, हमें सादो देबू तो सादो पी लेब, नून दे दो तो नूनवा चाट के पनिया पी लेब, लेकिन तोहरे घर सखी हम कह नाई पाइब। बस एक्कै चीजिया सोचित है, कहो सखी, तोहरे नैहरे घर द्वार केतना नीक रहा। ओई तोहार टूटा फूटा छपरा कुच्ची तंबू शंबू ताना वसारा कब दादा आन्ही पानी बहि बिलाइ जा, कौनो पता नाहीं है, कैसे रह लेत हुए हमा? का सखी, एक बार कहती हूँ हम कहूँ नाहीं पाइब, कहतो ही हो। अरे सखी, तो पुछबवा फरज है। अब देखो भाई, वो हल्ला नाई तू रही हो, तब पूछित है। और हम्मे कौन दादा, हम जैसे रहन तैसे हमरे माई दादा हमें बियाह दीन, तो हम तो कुछ न तुहसे बड़ैया करें। हमरे किहाँ गए रहू सखी बलुक, तुहे मचिया दिहे रहन बैठक, तू तो भुइयां बैठा हो। सखी, तू कहत हो कि हम कुछ नहीं केहू कहे वाली है, तोहरे घर नाई होई कि मने बताओ, कुल तो कह डारे थे, कुछ बाकी है? हमरे मचिया मुचिया ना है सखी, ऐसे भुइयां हमहू बैठी था। बाप रे बाप, ई कैसे तोहरे नाई है दादा? तू तो वैसे नाई बैठ पौती कुर्सी बैठे, तहार आदत है, कहत रहू घर हमरे। फिर सखी, तू जौने पावत कुल कह देती हो, कहत हो कि हम कुछ नहीं कहे वाली होई। अरे सखी, हम कही तो तुम्हें याद दियाइत है, केन भुलाई गए हो, और नाई कोनो बात है। हे पतोहा, अरे तुसे कह नाई कहे है, घरे नल नाई है, आने कुआं से पानी भर के लेके आइत है, और तू यतना बड़ा फिजूल मा बड़का गिलासवा भर के पानी देती हो, के हुआ ये जे आही? या मोरी मैया, बड़ा खर्रुस बोली, के हुआ हो सखी? अरे सखी, चुप रहो, नाहीं सुन लिहे तो और लड़िहे। ए तनी जे आए होते थाम के पनिया पिए हो, ऐसे ये हइये ही कि इतना बड़ा गिलास भर के लेके चले आए। अरे तनी छोटे में दिहे होती, कम पानी खर्चा होत, कुआं के पानी हम ढो ढो मरी थे। अरे आप टेंशन ना ले, हम उहो नाहीं पिए बस। अरे राय दो सखी, ना बोलो फालतू। सुनो बूढ़ा अम्मा, हम इनका सखी होई। अरे तो का करी हो, आरती उतारी सखी हो? हमरे वैसा नहीं खाए पिए कांटा तई और मनई फाटी परा करत हाँ। अरे सखी, कैसे रहलू हो दादा, तहार सासु तो बड़ी बच्चा नहीं, इनसे 100 गुना नीक हमार सासु रही दादा। हाई ले पकड़ो रुपया सखी। अरे रहे दो सखी, रुपया पैसा का करे देत हो? अरे मने सखी, हम हालतिया देखत नाई है। हाई बैगिया मा साड़ी सूड़ी लेके आए बाटी, और एक अपना पहिन लियो, एमे से अपने सास का दे दियो, एक सेट कपड़ा है अपने दुल्हा के दे दियो। अरे हमरे वे नौकरी पाई गए सरकारी। आ, आपका हस्बैंड नौकरी पाई गए? वो कैसा है? वो तो खेती वेती करत रहे। अरे सखी, पढ़े लिखे रहे, पढ़ा लिखा मनई का खेत नाई गोड़त है, जब नाई नौकरी चाकरी पौता तब तक अपन खेतिए संभारत है। बहुत बढ़िया सखी, 30 से 40 हजार रुपया महीना पावत है। मामा कौनो कमी नाई है हमार सखी, दिन बहुरी है। अरे सखी, हमसे नीक तो केतनो नीक किस्मतिया तहार रहा। अच्छा, जब इतना कुल ले दे के आए तो पनिया पी लियो। ए, उ तोहरे बगले पैसा कैसन हो? लाओ वही में से दियो तो, 200 दियो, बड़े जोरा मन लाग है। दे दियो सखी, वही में से दे दियो अपने दुल्हौ का, देखो टानिक पियंग मांगत हाँ। अच्छा, हम जात है गढ़ा में से करमुआ के साग खोटे। अब अपने सखी के बर विदाई समझ के दिहो, नाहीं तो साँझ होई जाई, आँखी में किया कुआं परी। ये मोरी मैया कहो सखी, तोहरे बूढ़ा तो हमें जबरदस्ती भेजे डारत ही। ये का नाहीं जानत ही हम अबहीं रुकब 2-3 रोज। अरे नाहीं सखी, 2-3 रोज ना रुके, हमरे कुछ ना है खिया पिया तुहें। अरे सुनत हो कि नाहीं सुनत हो, देबू पैसवा कि छोड़ ली? अरे है भैया, सबर राखो तनी, अमलिया थोड़े देर बुताए रहो, अब हम चली जाबे दादा, तब अपन मांगे वांगे पियो पायो। सखी, अरे हम ऐसा मजाक करत रहना, यह कंडीशन में हम ऐसा नाहीं रुकब। पहले मैं सोच लिए रहन नाहीं रुकब, रुका ला खैया ना का रुकब। गजब परपंच ही मेहरारू आही, उठ के जातो नाही। कहो सखी, अब तोहरे आगे बगले क्यों नाही है, हमें तनिक बताओ, हमरे मनमा लाग है, कैसे तोहरे साथे ऐसन भय, तू इतनी नखरिया बाज भौकाली रह्यू, और कैसे आज इतना पानी पानी होई गयू, और कैसे घर में आयु? अरे सखी, वो झूठे संस्कारी बनत रहने, जने से ऐसे मने चाहत वाहत रहन, बतुआत रहन फोने, भैया हमरे सुन ले रहे, मारे जिद के लाग बिहवा कई दिहिन। ओ, अच्छा, तब जब हमरे बूढ़ा तुहें देखी कहीं दादा, अबहीं इनके बियाह नाई भय, तब बड़े जोर तू चिढ़ी रहू नहीं सखी, कहू मने हमार मतारी बाप हमें पढ़ावत लिखावत हैं, कहूँ नौकरी चाकरी पाई जाबे, जैसे पहुँचब तैसे। बड़े जोर जवाब दे रहू तीखा तीखा हमरे सासू का तू। यो नाई सोचू कि बूढ़ पुरनिया हो, पुराने जमाना के, चलो जौन कहत ही अपने हिसाब से कहाई दियो। अरे हमार सखी चुप रहो, कुल के नाते तो भोगित है। अच्छा ठीक है सखी, अब हम चलित है। हमार फोन नंबर तू जानत ही हो, और जैसे फोनवा आवत के करत रहन दादा और नाई उठाए हो, वैसे फिर ना करो। जब तुहें कोनो चीज के कुछ काम परी, जुरते फोन करो, हम लेव देव नाई चूकब। छिपायो ना, बतायो जरूर। अरे हमार सखी, काहे छिपैबे? इतना थोर करियो, एक ठो तहार नसीब हो, तहार दुल्हा पाए गए नौकरी चाकरी, एक ठो हमार हुए। हाँ, कहा तू हम ही से कहत रहू, जहाँ जाब तहाँ जुरते वैकेंसी निकरी, पाए जाब नौकरी। अच्छा छोड़ा भी कुल बात सखी, जौन होनी रहा होई गए, जैसे को तैसा हुआ था, ही नाते ज्यादा घमंडी न ज्यादा नखरिया बाज नाई बने के चाहे, कुल मुरहिया झारी उठत है।